सासु झगड़ा जिनि मचावा, बल्कि अलग कई दना। सासु झगड़ा जिनि मचावा, बल्कि अलग कई दना। बतावा, घरा दुअरवा रोज क रोज बटोरा झारा, रोज पोछा मारा, लेकिन पता ना केतना कचड़ा जमत, केतनी धूर जमत है, कुछ समझही में ना आवत। घरे में करा कि बहरे करा, दिन बीत जात है करते करते, लेकिन काम फरियात ना है। एक ठे हमरे ननद बाटे, बूढ़ा त मरि गइन, लेकिन सर क दर्द हमरे देहे गइन। ननद का बाटे कि एकदम मार जीव एकदम उबियवाए लेत बा। न एक ठे काम करे के, न धंधा करे के, न कुछ करे के। अब हाँ, कुछ कहबो करब त खाली लड़े बदे तैयार रहे। खाली जाथिन कलम डोलावे, डीएम होइहैं, कलेक्टर होइहैं। पता नाहीं कवन पढ़ाई पढ़े जाथिन, इन घरे में एक काम नाहीं करतीन। अब हम उनसे कहबे, "तोहार बहिनी ऐसे कहाथिन," त कहे, "नाहीं, हमार बहिन अइसन नाहीं बाटे, हमरे बहिनी कुछ जिन कहू, नाहीं मार के निकाल देबे।" कुछ हम बोली नाहीं पावत है उन्हें, जा जैसन करी, हमें का करे के। दिक्कतिया ई बा ना, जब नकिया कटइहैं, त नकिया नहीं कटे, और केकर कटे? बोला त खराब लागे। बतावा, अइसन ननद त केहुए के न होइहैं। खाना बनाइ के परोस देबे, एक कढ़ैया ठूस लेइहैं तब जइहैं, और न मिले ताव बघरिहैं ऊपर से। आय हो मैया, अबहीं त हम गैस पे कुकर धरे हई, अगर बोल जाए बम से त घर दुआर हमार कुल उड़ जाए रे बाप रे बाप। हाँ बेबी, मैं बस 2 मिनट में आ रही हूँ, रेडी हो चुकी हूँ मैं, बस चप्पल पहन के निकलना है मुझे, ठीक है? रखो, आ रही हूँ। देखी टिफिनिया भरे है कि नहीं। देखा टिफिनियो ना भरे है ना, अब हम जाके स्कूल में का खाब? भौजी, ए भौजी। का बहनी? हमार टिफिनिया ना भरले ही रे। तोहार टिफिनिया? हाँ। अरे, उ का हो ना कि हम भाई झाड़ू वाड़ू लगावत रहे ना, भुलाइ गए। हमें कुल पता, तू भुलाए ना, तू नौटंकी करत हो, समझू? अरे नाही बहिनी ज्योति, तोहर दिमाग हरदम कहाँ रहत है? तू हरदम जब देखा तब उल्टे पुल्टे बोलत हो। उल्टा पुल्टा ना, हमार टिफिन हम बोले ही ना, हमार बैग में भर दू, काहे ना भरलू है? हाँ? अच्छा, ई बतावा। का बताई? रोज हम खाना बनाई, रोज तोहार कपड़ा धोई, रोज तोहार टिफिन पैक कर देब। अब तू इतनी बड़ी बच्चा थोड़ी न बाटू, तू धीरे धीरे शादी करे लायक होइ गऊ, जवान होइ गऊ, फिर कल के शादी बियाह होए तू ढेर मत बोलल कर, समझी? हमार नौकरानी बदे तोके बना के लियायल हन यहाँ। हमार काम करबी तब रहबी घरे में, समझ ली? जो हमार टिफिन लेके आओ पहिले, ज्यादा जुबान मत चलावा, जा। टिफिन बनाए के रखे है, जाए के पैक करके ले ला, और हम जाती बाहरे काम करे। काम हम कुछ ना करे के, पहले जाके हमार टिफिन लेके आओ, जो, जो जल्दी। अब देखा, ये ना अच्छा लागत है बहनी। देखा, एक बात बताई, लड़किन के इतना मन के बढ़ब ठीक ना होता है। हम खाना बनाए के रख दे है, भाजी बनाए है, परेठा बनाए है, दाल चावल तो बनाए है। तू हमार काम करबी कि हम भैया के बोली? नहीं, नहीं, भैया जिन बतावा, नहीं, भैया, भैया तो ना उल्टे दिमाग का हैं। हाँ, जो टिफिन लेके आओ। सुना ज्योति बिट्टी, ऐसा ना बोले के। देखा, माई तोहार मर गइन, तू नान भरे के रहू तबे, हम तोहार बड़ भौजाई है। अब तोहे अगर हम काम धंधा न सिखाइब कौनो सहूर ढंग, काल के तोहार शादी बियाह कइ देबे, तू अपने ससुरे जाबू, ससुरे जाबू, ससुरे में सास, ससुर, ननद, देवर, जेठाउत, जेठानी के लड़का, नंदी के लड़का, सबके सेवा सत्कार करे के होत है। जैसे जैसे जे कहे वैसे वैसे करे के परत है। कतौ केहू कहे हमें ई चीज बनाई के दा, कतौ केहू कहे हमें ऊ चीज बनाई के दा। फिर तू जब कुछ सीखे न रहबू त का करबू? फिर ससुरे वाले मार के उहे भगाई देइहें, फिर ही अइबू, हमरो सबके बेइज्जती करइबू, अपनो बेइज्जती करइबू। हाँ, तू रह दा, तू ढेर ज्ञान जिन दा, समझू? हई करियन, हऊ करियन, हई, हम केहू के कुछ करे वाला ना है, समझू? अरे बिट्टी, तू ना समझत हऊ, भले तू पढ़त लिखत हऊ, देखा हमहू पढ़े हई, हमहू पढ़ के आई हई। ढेर पढ़े हऊ, अनपढ़ गवार कहीं का, पढ़े हई। अरे पता नहीं, तोहार मुँह देख के हम अपने भैया कहे, हाँ, नीक लगत है, ये भी तो बियाह कइला, नहीं तो तोसे के बियाह करत, आलू बड़ा बोले। एके कुछ सिखइबो बेकार बाटे, छुछुनरी। का कहत हो? कुछ नहीं। तू सुने हम हो? हाँ, नहीं, जा टिफिनिया ले ला कहत हई। ले वो ना, जाए के लेके आवा। अब तू देखा, मानत ना हऊ, मानत ना हऊ, खाली देख, ढेर जिन बोल, अब बहुत लिमिट से ऊपर जाते ही। भौजी है ना, भौजी तरे रह। कौनो सौ ढंग ना सीखबू तू? ना सीखब। हम पढ़ाई लिखाई करे दे ना, हमें डिस्टर्ब जिन करल करा। जाके हमार टिफिन लेके आवा और हमें जाए दा, हमें लेट होता है, एक बात पूछी? हाँ, बोला। पढ़े जातू बहनी, तू और कुछ करे जातू? तू ढेर ना जासूसी करे तू, कहीं भैया के हम? नहीं भैया, भैया वाली बात ना, जैसे हम ननद हो तो ऐसे पूछत है, मतलब जैसे और कौनो बात होए तो हम भौजाई हमसे बतिया सकत हूँ ना। तो के कहीं हम चला, अनपढ़ गवार। आज तो है ना हमार बात बुरा लागत है ना, लेकिन अगर हमार कहलका अगर मान जातू तू ना, सीख लेतू, तोहे काल के दिक्कत ना होते। कल कबो माने है जौन अब मानब? तोके बस हम अपन नौकरानी समझीला, ओसे बढ़ के कुछ नाहीं। उ तो हमार भैया का देन है, जौन तोके घरे में रखने, तो हमार बस ना तोके कब्बा निकलवा देत बहरे, आलू बड़ा। ऐसन कौनो बात ना बिट्टी, ऐसन जिन करा, हम तोहरे भले के लिए कहा थी, अच्छे के लिए कहा तू हमार माई ना हो, जौन हमार भला बुरा सोचबू। हम जौन है ना अपन कुल कइ लेब, समझू? चला जा, हमार खाना लेके आवा। हम ना सोचे रहे तू इतना बड़ी बड़ी बात बोल देबू। हमहू सोचत है कि माई तोहार ना है तो बड़ भौजाई है, मैं मइयो के फर्ज निभावे का। काल के तू जहाँ जाबू ना तोहे केहू ना कहे, सब इहे कहे। तोरे ससुरे वाले कहिए ना भौजैया कुछ ना सिखाए, भौजैया मन बढ़ाए हउए, भौजैया अगर देखे ताके होते तो आज ऐसे न रहते। का देखा तो, का देखा तो? उल्टा हमही के तोके देखे के पड़े। जाके हमार काम धंधा करे तो एको। कब से चिल्लाते टिफिन टिफिन, सुनाई ना देता तोके? हम अगर टिफिन एक दिन ना देब तो तू टिफिन ना ले जा सकतू? तोके केतना बिना लिया लेनी है, केतना बिना लिया लेन? महारानी बनबू यहाँ आइके, कतो को महारानी हऊ? हम रोज देत टिफिनिया, आज कहते तू जा ले ले। रोज तोके चिल्ला, "भौजी, भौजी, भौजी", तब जाके सुनलू। 10 दिनिया चिल्ला तो तब तोरे काने में जू रेंगल, ऐसे ना सुनाई देत तोके कि सुन लेबू एक दिनिया में कि हाँ, चला बोलाथन, चल जाई। आवे बड़ा बोला। तोरा हम देखत हई, चला। का देखत हऊ, हम का करत हई, बतावा? का करत हऊ का? हम देखत तू हमार जासूसी ढेर करे सीखे हऊ। हाँ? जासूसी ना बिट्टी, ई एके जासूसी ना कही जाता है। देखा हम घर देखा तू ढेर ना हमसे जिन बोला, तू जाके पहले काम करा, समझू? बहुत तोरा जीवन चलत हो। हाँ, जैसे ई बात ना, अब्बे अगर कुछ तू गलत कह देबू, तब के के सब कहे? का गलत करत ही? का गलत करत ही हो? आलू बड़ा बोला बिदा। धीरे धीरे, ई कैसे ज्योति बतियात हऊ? ऐसे बतियाई, जा पहले हमार काम करा। जैसे अब हाँ, आजकल जुग जमाना बहुत खराब बाटे। अब केहू कुछ कह दे, फलाने के बहिनिया ऐसे करत रही, आ हमें केहू कह दे तोहार नंदी ऐसे करत रही, तब का रह जाए? का रह जाए का? मतलब हमार सबके नकिया कटाए देबू और का रह जाए? हाँ, नकिया कटाए, हमें कुछ समझ में ना आवत का। जा तू अपन काम करा, ढेर हमें ज्ञान जिन दा। जितना हम कहले ना उतना काम करल करा, समझू? जाके ना पहले हमार टिफिन लेके आवा, हेला बैग धरा, समझू? हेला धरा और जा। कब से तो बात भाषण सुनत है यहाँ आके, आई ना हमें लेक्चर देवे बिदा, जैसे हम गंवार अनपढ़ लौकत है। तब इनकर कुछ न कुछ नक्शे रहा था। हला, ले जा भर दे टिफिन। हाँ, हेलो, हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। बतावा, इतनी सत्यानाशी ननद, अब हाँ काल के कुछ करिहें तो हमरे सबके ऊपर आए। कुछ भी सिखावा, कुछ भी समझावा, लेकिन ई लड़की कुछ सीखे के समझे के तैयारे ना होत बा। अब एक जने से चली कही तो उन उल्टा हमें गरमही, लेकिन कहे के परे, अगर न कहब न तो कल के उहे आदमी हमें मारे के तैयार हो जाई। कहीं तय घरे में भौजाई रहे न, उ का करत हो, का ना करत हो, तोके देखे के चाहत रहा न, चाहे मार खाब, चाहे गारी सुनब, लेकिन अब इनके बताइब कि ऐसे ऐसे इन करत हिन। सूचना देब इन्हें बहुत जरूरी बाटे, नहीं हमही डांट सुनबे। कितनी गर्मी पड़त है सर। बतावा, इन्हें कहे या जोत दहो, लगाए दई धान, तबही ये पता नहीं का करत हन। हेलो, अरे पलटू, अरे भाई साहब, ट्रैक्टर हर चलावत ह का तू? अरे हमार धनवा न लगी का? अरे भैया, आई जा, लग जाए हमरो धनवा। अरे तोहार एक दिन, एक दिन, कै दिन होत है? हाँ भाई, आई जा, फट से आई जा, लगाए दे हमहू, समय ना हमरे पास। ठीक है, ठीक है बाबा। का बताई सरवा। ए भैया, ए, जाती कॉलेज। कॉलेज जात हो? हाँ। हाँ, तो जा। पैसा चाहत रहल, कुछ काम हो कॉलेजवा में। पैसे चाहत रहा? कितना चाहत रहा? 2000 का तो काम रहा। 2000? हाँ। अब कैश तो ना बा, जा, जा फोन पे मार देती, 2500 मार देती। और ई कहते ना भैया, हाँ। आजकल भौजी के बहुत जबान कट कट चलत है, आज बहुत ज्ञान देत रही ना हमें, उनके समझा देत ही। ठीक है, ठीक है, हम भौजी देख लेती, जा। ठीक है भैया, जाते ना। जा, हाँ, आराम से जा, आराम से, आराम से। ऐसा हमरे धान पछरी लगत है, सबकर गांव भरे के लग जाई, हमरे पछरी। बाटन तो बैठा देखा। का हो? हाँ, बोला। का करत हा तू बैठ के? का करी? का बा खेतवा, जान देई का? खेतवा जोतान? जोताई गेल। जोताई गया? तोहा नाहीं पता हो? ट्रैक्टर नाहीं मिलता। अरे उ गरहा सबेरा ट्रैक्टरवा बदे हम कहीं के जान जोताओ ताए काय हुआ? ट्रैक्टरवा बदे 3 दिन से दौड़त है। कहो तब तो। वहाँ तो खाली घरे में रही क्यों? अब का करी, हमें घर में कमवा, हम का करी, चली ट्रैक्टर हेरी खेत जोतवाई हम? हाँ, तो जोतवावत है ना। 3 दिन से जोतवावत है। अरे बहुत करबा। आज आवत है, काल आवत है। खेत जोताए जाए, मनई लाग जाए, बेहन उपरवाए देबे, खाना पानी पहुँचाए देबे, इहे करब ना, और का करब हम? हाँ, जब खेतवा जोताई तब तो बेहनिया उपरवैबू। तो का कहेन, कहिया जोतिहैं? कहेन बिहान जोत देते। कहो, हमरे पटीदारन के धान लग गा, आ होवा हरियराउ गा, हमार कुल धान पिछरत बाटे। तो ओमा हमार का गलती बा? अब हम तोहार का गलती बा? लापरवाही बा, और का बा? का लापरवाही बा? अच्छा, चला जाए दा, छोड़ा, जब लागे तब लागे। छोड़ी? का छोड़ी हो? ऐसे ही हम कहे लग जाता है, जैसे तब पड़ोसी अपन आगे निकला जाता है। जाता है, हमहू के जाए क हौ। चला ठीक बा, चाहे 10 दिन लागे, चाहे 5 दिन लागे, बाद हम बोलबे न करबे कुछ। और जौन है कि कैसे तब का होए आगे काम धंधा? का बताई, सोचत रहे लग जात, दुइ पैसा जाइत, कमाइत धमाइत। उहे तो दिक्कतिये बा ना। फायदा हमें? कहत है कुछ नई बात सुना कहता का? कौन नई बात? हाँ, उ जौन अपने पिछवा गउँवा हउए। पिछवा गउँवा? हाँ, नारे वही परवा। का हौ? नारे वही परवा ना, जौन एक लड़किया रही है, उ केकर लड़की रही है? हम तो कहे तू बाहरे जात आवत होबा, तुहे पता होए। का भल? अरे उनकर, देखा हमरे याद ना आई बा, हम नमवा उनकर भुलाए गया। उनकर लड़किया ना सुनी बहुत पढ़त है, बहुत पढ़त है, बहुत बढ़िया पढ़त बा। और हुआ कलिहे परसों से हल्ला होइ गई, एक लड़किया ओहरे स्कूल हो गई, ओहरे से पता न कहाँ चली गई। तोहें तो घरे बैठे बैठे कुल सूचना मिल जाला। सरवा हम पूरा गाँव घूमत हई, हमें कुछ पता नहीं रहा। का करी, कौनो बात अगर सुना करी, कौनो हम ठेठी नाहीं ली। नहीं, नहीं, बता दिल करा। सुने है, बतावत है। हाँ, हाँ, तू दूरदर्शन हो ना। आज तोहारे सब बात करब तोसे सबसे बेकार बाटे। नहीं, नहीं, सही कहत है। जैसे हमार कहे के मतलब ई है, हाँ। जैसे आजकल देखा जुग जमाना बहुत खराब चलत बाटे। हाँ भाई, कलयुग चलत, उ तो हमहू जानत। हाँ, तो लड़की पड़किन के मतलब उतना ही मन बढ़ावे जितना चल सके। हमार कहे के मतलब ई है। हाँ, जैसे सही कहत हो, मतलब का करत हइन, कहाँ आवत हइन, कहाँ जात हइन, अगर देखत रहे तो बहुत बढ़िया बा ना। हाँ, हाँ, ठीके कहत हो। नहीं तो फिर कहाँ, मतलब उ चली गई? हाँ, उ तो चली गई। बियाह कैलेस? हाँ, पता नहीं बियाह कैलेस कि का कैलेस, जनते है आजकल भाग पराए जात हइन, बिततौ तो नाहीं बाटे, फिर आवत हइन, बतिया ई बाटे। तो ई सब कहत है इहे कुल बतिया, और का करे, कहबे करीत हम। अच्छे, जाए दे, कौनो बात ना, उ कुल बात बेकार होले। के कहे समझे कि कुल बेकार बेकार, का बताई हम। अबे कहबे खोल के तो हमें मारे पीटे लगिहैं। आ जैसे हमार कहे के मतलब अगर लड़की पड़की अपनौ घरे में हैं, जैसे अपन वाली बात बतावत है, तो उनके ऊपर निगरानी थोड़ा रखब जरूरी है कि ना हो? हाँ, अरे, अपने घर में के लड़की बा, अपने घर में के लड़की बा? अपने घर में लड़की केउ ना है? नाही, अपने घर में के लड़की बा? अपने घर में लड़की बा, हमार बहिन पढ़त लिखत बा, कायदे से। इहे तो बतिये कहत हई हम। ई तोहे तो कुछ कहा तो तू उल्टे सोचत है। जैसे दुनिया में देखत है, बहुत कुछ होइ जात बाटे, उल्टा सीधा, ऊंच नीच। अरे, तो इसे का मतलब हमसे? हमरे दिमाग में चलत तो खेत जोतवाई, धान लगाई, जल्दी से जाई, कमाई धमाई। ई तो है, ये है, लेकिन अबहीं जल्दिए सुना है, हर रिश्तेदारियों में कौनो, उ जवन है कि लड़किया ऐसे निकल गई तो घरे वाले बहुत परेशान भएन, आ उल्टा उ जाए के केस मुकदमा कइ देस, घरे वालन को बझाए देस। सुने रहा कि ना? हाँ, ई तो सुने रहे। हाँ, तो उहे चीज झूठा है कहत रहे, हमें लगत है। हाँ? झूठा है कहत रहे। तोहे तो कुल झूठे लागत, तोहे का बतावे? अरे राजू, तोहरे दिमगवा में का चलत रहल, हमरे ना समझ में आवत। हमरे दिमगवा में का चलत रहल, बताओ हमें, स्पष्ट बताओ, का चलत रहल तो? हम बतावे ना सकत है, हम सोचत है तू हमें मरबा, अब हाँ हम कुछ कहबे तू हमें मारे लगबा। एक बात बताई, हमें मरबा त ना? अरे नाही, काहे मारब भाई? पक्का ना मरबा ना? नाही, ना मारब, बता। हाँ, हमार कसम खा पहले। अरे कसम खाए वाली कौन बात है? तू बतावा पहले, हम ना मारब। तू हमें मारे लगबा। अरे भाई, कहत ही ना मारब। ना मरबा ना? नाही। पक्का? नाही, पक्का। ई कहत रहे ना? हाँ। जैसे अब आपन ज्योति बिट्टी जवन हईन, का अब ज्योति बिट्टी? ज्योति बिट्टी जैसे अब 16-17 साल के होइ गइन, और जैसे पढ़े लिखे जात हिन, तब खाली पढ़बे करत हिन, और ना, जैसे अब हम सोचत है कि उन्हें घर में थोड़ा काम धंधा सिखाई जाए और सहूर ढंग सिखाई जाए। ए देखा, उ पढ़त लिखत बा, उ चूल्ही ना फूके, समझत हऊ? हैं? पढ़ाई लिखाई अच्छे पोस्ट पे जाए, समझत हऊ ना? हम मानत है अच्छे पोस्ट पे जाए, हम कुछ ना कहत है, लेकिन देखा, तू आदमी हया और हम मेहरारू है, ई केहू ना कहे कि भयवा ना सिखाए, सब ये कहे ना भौजैया ना सिखाए, पूरा दोष काल के हमरे ऊपर आए। भाई, जब उ चूल्ही चौका करे जब लग जाई तो पढ़ाई लिखाई का करी? कौनो बात तो तोहरे सबके समझ में आत। हमार कहे के मतलब ई है ना कि उन पढ़ते ना हैं, उन्हें जब देखा तब मोबाइल लेके व्हाट्सएप से मैसेज करत रही हैं, हरदम बतियात रही हैं, तो मतलब अब उहे चीज कहत है ना। तो उ अपन सहेली के लगाई के फोन बतियाओ, तो ये आजकल का ऑनलाइन पढ़ाई बाटे। हे भगवान, कुछ कहबो बेकार। ऑनलाइन पढ़ाई तो क्लासवा का करे रोज करे जाथिन? अरे भाई, क्लास अलग होला, ऑनलाइन अलग होला। तोहार का कहइ के मतलब, हमें बतइबू, साफ साफ बताओ, का कहइ के मतलब बा? हमार कहे के मतलब ई बाटे कि जैसे माई बाबू हैं ना, अब उनकर जिम्मेदारी हमरे सबके ऊपर बाटे। हाँ, तो का गाँव वालन के ऊपर रही? तो बतिया सुनबा पहिले। का सुनी? उन्हें अच्छा बुरा सब चीज सिखाई, पढ़ाई, समझाई, बुझाई, हमार सबके फर्ज है कि ना है? हाँ, हमार सबके फर्ज बा। हाँ, तो हमहू बड़ी भौजाई है, ऑनलाइन कुलाइन चलत हइन, तो उनके देखब ताकब। कैसन लाइन कुलाइन चलत है? ई कौन बात है? मतलब उहे जैसे फोनवा पर हरदम बतियात हइन, तो उहे मतलब, हाँ, कहे थे हमें बहुत। अब तो तोहार कहे के मतलब है कि कुछ और सोचत हो का तू? अगर काल के कौनो बात हो जाए तब? अरे, कैसी बात हो जाई? तोहार दिमाग कहाँ से चले लगल फटाक से? तब तू ही मन बढ़ौते है, उन्हें समझावत रहे ना, तो उन कहेन कि जितना तोर काम हो ना, तै उतने कर, नहीं तो निकलवाए देब घरे से हम। देखा। और तोहसे कहत है, तू कहत है कि तै आपन काम कर। एक मिनट, हमार बात ध्यान से सुन ले, ठीक? गलत सलत हमरे बहनी के सोचे के कोशिश मत करे, बता देते हैं। फिर अगर कौनो बात होए तब के जिम्मेदार होए, केकर नाक कटे? कैसे का कौनो बात होई? हैं? इतना पैसा कौड़ी लगावत हैं, बात होए बदे? तू गलत शब्द जिन उठाए हमरे बहनी को, बता देते तो। चला जाए दे, अब हम कुछ बोलबे न करब, उन चाहे जवन करें, अच्छा करें तो अच्छा, बुरा करें। हमार कान खोल के सुन ले। हाँ, बोला। हमरे बहनी की बिना जाने सुने कुछ कहू मत। हम ना कहा जाब, चाहे जवन मन तवन करें। गलत अगर कहलू तो जाने रहू, ठीक न खाई, हम बता देते हैं। हाँ, तो फिर कुछ करिए तो समझा ना, हमें का समझे का? हाँ। हाँ, तू निकल जा, जा, जा। जा निकल जा, और गलत सलत जिन कहे फालतू। हाँ, तो फिर हमें जिन कहा ना तै ना देखे घरे में। हाँ, तोहे के देखाई का था? हाँ, काल के मारे लगबा कि देखे ना। जा, जा, फालतूगिरी आदमी। आज कहा था समझते ना, फिर काल कौनो बात हो जाए। देखे रे, रे? का सुने रे? हैं? का सुने रे? जाए तो तोसे बतियेबे बेकार। हाँ, बिना मतलब के जिन आवाज उठाए, जो हट। दिमाग खराब करके रख दे नहीं। पता नहीं कहाँ से आई है, कड़बड़ कड़बड़ करे। अरे, बुआ पेरवातर का करत हइन और कौन लइका हउवे? चली तनी देखी त। दिन भर काम करत करत थकाई लग जात है, जीव उबिया जात है, बाकी काम चुके के नामे ना लेते। यही से ना अकेल घरे में शादी बियाह करबे न करे। कम से कम दू ठे देवरान जेठान रहे, तीन ठे, जब मन कहे तब निकल जाए नैहरे। ए चाची, बुआ कहाँ गइन? हैं? बुआ कहाँ गइन? अरे बुआ स्कूले गइन पढ़े। अरे स्कूले ना, जंगलवा में घूमत रही देखे हैं। जंगलवा में? हाँ। देखा तू? हाँ। का करत रहिन है? अरे वही कोपर खात रहिन है। कोपर खात रहिन? हाँ। अकेले रहिन कि और केहू रहा? ना, एक ठो ओनिया से लड़का लाल है। लड़का रहा? हाँ। बक। हाँ। तू देखा अपने आँखी? हाँ, देखी है, तबन तो। चला देखी त, चला। हम जवन सोचत रहे लागत उहे होए। चला देखी त, चला। हे बच्ची, हाँ? तू जाता ना, तोहार चच्चा वहीं पिछोरवा सुता हुइहैं। हाँ। उन्हें बुलाया, हम धीरे धीरे चलत है ना। हाँ, बताया जिन ना, कि चला चाची वहीं गिर गई हैं ना, लिया के आवा उन्हें, नहीं, नहीं आई हैं। जल्दी आ ना। हाँ। हमें ना बार बार फोन मत करल करा। अरे का बताई ना, हम तो में रही ना पाई। हमरे बिना रहना पता है, वो हमहू के पता हो। हाँ, हाँ। पर तोके ना पता, हमार भौजी ना बहुत चालाक हइन। हमार पीछा करनी बार बार, हमें ऐसन लगल है ना, वो हमार जासूसी करत है। ये भी तो कहती बार बार फोन मत करल करा। तोहार भौजी ना देखे में ऐसन है। एक बार तोहे देखे माल है ना, जब हमें देखी ना मैं, तो हमें बाथरूम लग गल। अरे बाप रे। गए पैसा में बाथरूम के गए ना हैं। जन बा, हमार भौजी ना बहुत ई है। हाँ। अच्छा, ई ना है। तुमसे कुछ मंगा रहे हम? पैसवा? हाँ, पैसवा। वो तो हम अपने भैया से जीपे मरवा के आए हैं। जीपे? तब हमार भैया इतना नीक है ना, हम 2000 मांगे तो हमें 2500 दिए ना। अरे ई ना है। जीपे में ये ना हुए। तो हम तो निकलवा के दे देब ना कत्तो ना कत्तो से। गजब। और अरे, बतावा? देखा कितना आम लदरल है, हमार कोपर खाए का मन करत हो। अरे तो कोपर ना है, तो है लॉलीपॉप चढ़ाई। हमें लॉलीपॉप ना, हमें कोपरा खाए के हो। चला खींच ला, चला बा। चली देखी त, बहुत जवन हो कहे पर एक्कौ बात ना समझते दिन न, ओनहू ना मनते। आज के कुछ ऊँच नीच होइ जाए, समझ में आ जाए। जवन हम सोचत रहे उहै भ, हम्मे इहै लगतै रहा है, लेकिन नहीं, उन्हें समझावत है तो वो घुरुक के चढ़ जात हन, उन्हें कहत है तो वो घुरुक के चढ़ जात हन। अच्छा, त ई गुल खिलावत हइन, इहे बड़की पढ़ाई पढ़े जात हइन। आज अपने आँखी देखिहैं न, तब ओनहू समझ जइहैं कि हमार बहिन कितनी नगद बाटे। तब अच्छा भा, अच्छा भा, हमरे मन के भा, ताकि उनके विश्वास होइ जाए न, उनके आँखी में जौन पर्दा परा है, ऊ उठ जाए, जौन हमें बार बार गलत बोलत हन, बार बार गलत बोलत हन। अब बहिन बहुत निक्की बाटे न, आज देख लेइहैं, तब इनके समझ में आई जाए। आवे आज। अरे मोरी मैया, बतावा, कहत हन त हमें ज्ञान जिन दे, इहे हम डेरात रहे है, इहे डेरात रहे, कतौ नकिया कटान दे, नकिया कटान दे, लेकिन उहे होत बाटे, हमें का करे के बाटे। अब नदी गाड़ू देखे आइके, उनकर बहिन कितना नगद बाटे, आवे अपने आँखी देख लेइहैं न, ओनहू का कहिहैं। देखा, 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 तनिका ना डेरात बाटे कि हाँ, हम का करत हई। न डरै बा, न लाजै बा। और ऊ कवन का हव, कहाँ का? तनिका भी चिन्हातै ना हव। इहाँ का हव कि कहाँ का हव? पक्का इहाँ का लड़का ना हव। अगर इहाँ का रहतै ना, त डेरातै। ई बहरे कतौ हो लड़का। बोलाए होइहैं, बोलाए होइहैं, तबै आई बाटे ऊ। आवा, आवा, आज भगवती गाड़ू तोहूँ का कहबा कि हमार बहिन कितना सती सावित्री है। मेहरी के मारे उठत है, बहिनी के मन बढ़ाए है न। अब मन बढ़ी है, देखा, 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 वाह, देखा, कैसे चुम्मा चाटी करत हैं। तनिको लजात नाहीं हैं। का करे लजइहैं ओन? हमरे कहाँ गिरल हैं रे? हाँ? अरे, आवा, चली, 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 जंगलवा में गिरल है। कौने जंगले में? अरे, हौ जौन अमवा के पेड़वा ना हुआ मोटका, हाँ। वही अमवा के पेड़वा। अरे, चल, दौड़ के चारे, जल्दी चल। आवा। चल, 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 दौड़, चल, आवा, दौड़, चल। तोहूँ अपने बहिनी के कलाकांडी अपने आँखी देखबा। का बाल घाव लग गल का तो है? कैसन पेड़ देख लटकत हो? हाँ? शांत रहा, शांत रहा। का बाल? हमरे कुछ ना भा। हाँ। अपने आँखी से देखा ओहर। का ओहर देखी? चोकरा जिन। हाँ। अपने बहिन कलाकांडी देखा पहिले। देखा। अरे, ज्योतिया हो? और के हम हई? देखा, अबे कैसे निकले ना, चला। एक बात बोली करेजा? तू हमें को छोड़बू ना? नहीं। हाँ? ऐसन कैसन बोलत हुआ? अरे हम ई ना कहत ही। हम ई कहत ही ना, अगर कौनो हमसे बढ़िया मिल गल तब? हम तोके छोड़ सके, तोके लगत ह? हम तोरे बिना पढ़ाई छोड़ दे, रोज अपने भौजी के झांसा देला, भैया के, तोरे बिना हम का ना करी, झूठ बोल बोल के पैसा मांगेला, ऐसन बात कैसे बोल देला? आज तू ऐसे कैसे बोल देला हमें? तो काहे गुस्साए गऊ, हाँ? अरे तू तो हमार खजाना हो, हमार एटीएम हो, हाँ? तो काहे गुस्सात हो छोटी बात पे? यार, आए दा, तू ऐसे फुसलावा। अरे वैसे कहत रहे ना हम, तू हमसे कितना प्यार करेलू। बहुत प्यार करेला हम, तोरे बिना पढ़ाई लिखाई हर चीज छोड़ सकीला। तो आज तू बोल देला कि तू हमें छोड़ देबू। बस ऐसे ट्राई मारत रहे। ट्राई मारत रहे। आज के बाद बोलिया जिन। कबो ना बोलब। तोहार कसम।